तू वाकई में बहुत बड़ा गद्दार है यार। गद्दार हम ही कि तू है? सारा कुछ अपना हड़प लेहे यहाँ, और ओकरे बाद इनका छोड़ देहे यहाँ हमरे मुड़े भी ना। बस करा। हाँ, बस करा। चला तू, उनका आटा के तू सुखा बहावे के हियाँ। क्या ऐसे होत ही मेहर गुलाम? अरे भैया, तनी चहिया वहिया दइ देता केहू। चहियो ना बनी, 9 बजत है, सबे का करिए, का नाय। दुलहिन, ए दुलहिन। का बा? हे भैया। हाँ, हाँ। का बा? कहत है, अबे कुछ चाय वो ना पाए, तनिक देखते चाय वो दइ देती तनिके। चाय ना पाए अबे? अबे कहाँ बैठा आई, दतुइन कई कब्बत लगत आई, केहू एमू अउते नाही ना। ए, चहिया सबेरवे बनी रही ही। का जानी, अबे हम तो पउबे ना भए। वो 8 बजे सोए के उठबे तो कहाँ चाय मिले बाबू? 8 बजे नाही बेटवा, हम 7 बजे कब्बे उठे, दतुइन उतुइन कई चला गए खेतवा में टहरे तनी। अच्छा, रुक जा, हम पूछत ही। देख लिया। ए प्रताप के मम्मी। का बात है? अरे बाबू मंजन वंजन कहीं बैठा, उनका चाय दे दिया, हम कतौ जाता ही है। जा, हम जाते दे दी। उनका चाय पानी पिया, चलता ही। का बाटे, दाल नखरा ज्यादा होई गई बा? तनी चाय दे दे तू, सबेरे दतुइन कई बैठा रहे। तोरे नखरा तो उबिया ये जाओ नहीं छुटकाऊ के हम नखरा खूब कर दिखावा। चाय दे दे तू, हेदी दे दे तू, ओदी दे दे तू, का काम ना ने काज करे क्या? भैया कहन कह देते हैं लावत नहीं। भैया का करे क्या? भैया के बनवे के दे क्या है? तैं दे दे कुछ खाए। रिरका जिन, जाओ नहीं छोटकऊ के हम रहा, पहले छोटकऊ के सब देहा है। हम अरे कब भैया अलग कई देहा है। भैया दे सब काई, हम का उन्हीं दे, तू दे, आई उन्हीं जौन रहा, सब कतल हम दे दीन, जौन कुछ रहा हमरे हम लिख दीन, पैसा कौड़ी जौन रहा दे दीन, अब हमरे का बा, के का हम का देत हई? हम का का देहे यहाँ, सब ज्यादा नहीं देहे, नहीं छोटकऊ का। एक रोटी का हमका ऊ है, और का जाए दिन भगवान जियाए यहाँ, नहीं तो चार दिन के जिंदगी बा। हम चाय वाय ना पियब, जाओ नहीं कि हम रहा, जो ना आदर में सब जमीनिया उनका ज्यादा देहा रोडवा वाली। हमका भी यही देहे है सब, वो कमाओ कई देहा हमारे। कहे छोटवा रहन दुल्हन संतोष कई लिया। ठीक है भैया। जा इनका दिन बिचार इनका अडर है। बैठे बैठे बहुत नखरा भरा है इनका। जात ही देखे नहीं। तनी अब काम बा। ए भैया। हाँ बाबू। तनिक चाह वाह हो जाई देत्या। अबे ना पिया का चाय? नाही, उनके कहत यहाँ अब जा, उनके कायम रहा, नहीं छोटकऊ कायम रहा। सुनतिया है? यहाँ आवा। कहा थे, देखा चाय वाय बची हो तनी बाबू दे दे तो। चाय वाय ना आया है। चाय वो अब दोपहर कहीं चाय धरी रहे, सबेरे सब लड़िए बच्चा पी लेहन, चाय कहाँ बाटे? बाबू चाहिए तो चुक गए हैं। ए भैया। का बाबू ना देहन का चाहिए, बड़के भैया? बतिया सुन ले हमार। का बा बतिया बतावा। कहत यहाँ दुलहिन की अब जाओ नहीं साथे रहा। आ इतना दिन हम खियाए पियाए, सब दिन हमरे न कायम रहा, एको महीना न बीता, आ खेत के तोका हेमुर कई दी, एको महीना उनका खवाओ पियाओ ना होता है कि चारों दिन खिया पिया सके। देख ले बाबू, अबे पूरा तो ना भा महीनवा, अब खाते ना उन्हें के हम का दिक्कतिया है। अरे भैया, हमका तो एक रोटी चाही, चाही जे दे, वो कहत यहाँ, हम बड़का पतोहियो कहत यहाँ, जा अब नहीं छोटका के साथे रहा। हाँ, तो छोटकाऊ खिया, तो छोटकाऊ इतना दिन खियाए ना, अपना तो लेहे यहाँ हिस्सा पूरा सब आधा आध हिस्सेदार बाटी, आ खियावे बिना छोटकाऊ खियावे। अरे बाबू, वो तो बड़का ही कहवावत ही। कमातो वहाँ, हम तो कमातो ना है ना, नहीं के हम रहा ज्यादा ठीक है। अब हम देखा था मेहनत मजदूरी कही के तो हम करते ही कैसे तू। एक बात सुन ले, अब इतना दिन खियाए पियाए, अब जाए वहीं रहा, हम खियाए उआए पाउब ना इनका। बताइ देत ही, बहुत साफ बात है। हाँ? अब देख ले बाबू, उन्हें के हम खा पिया, अब हम तो इतना गरीब है, देखते हैं तू। हम आपन पेट पाली ना पावत हई, हम इनका कहाँ से खियाई? हमरे तनी बड़ी कमाई ना आया है, उनके तो कमवैया, हमरे के कमाया के देवैया है? का भैया, ई दिन के बरे तोका सबे पाले पोसे रहे हैं। सुन ले बाबू, हम जिंदगी भर के तोहार ठेका ना ले ले, ठीक है? बड़के भैया के हम जा रहा, ऊसर वाली पूरा जमीन दे देहा उनका, और रोडे वाली पूरा जमीन दे देहा, सब चीज तो उनका दे देहा, हमका का देहा है? भैया, हैं? रोडवा तो तू ले, आधा आधा सबके ले रहे, तो हाँ, बल्कि ज्यादा ही बात है निके। हम कहते आधा हिस्सा, हैं? कुछ नहीं बाबू, हम खवा ना पाउब तोका, बस जा उन्हें के हम खा। रोज रोज यह होए। रोज रोज की ये नौटंकी, यहाँ एको महीना अबे दसों दिन नहीं खवाएन तोका। ये नौटंकी के रोज के बात है। जा उन्हें के हम खा, हम खवावे न पाउब, सीधी बात है। का बताई, हमार किस्मत खराब। का बतउबे का, हम ना खवाए पाउब तोका, बस जा। एक दिन ना खवाए पावत है, खवाए ली। जितना रहा हमरे सब दइ दीन, इनका सब एक लिख पढ़ दीन, अबे सबके कमाई भा है। केहू एक रोटी देइ के तैयार ना है भगवान। हे राम कुमार जी, हे भगवान, का करी अब हम? हे भगवान, मौत दइ देते ऐसी अच्छा तब ठीक रहा। अब हमार एकदम आय गतिन, का जनी कौने करम कमाई के आई हमका मिलत आय। हे भगवान, का बताई हम? अब बाबा किस रोवत ह? कुछ ना दुलहिन, अब हमका केहू चाहे ना पूछत ह। का भा, के कुछ कहेस का? कहे तो तोरे अम्मा कहीं चाहो ना, न जाओ उनके कहे। मनोज के लगे गए तो उनके दुलहिन कहत यहाँ चाहो ना जाओ नहीं कहे। हमका आगे तू सबे भगाए देबे, वो भगा दिए तो हम कहाँ जाई आखिर? तू टेंशन काहे लेता, हम लेके आवत ही चाय। सवेरे से तो उनके एक घूंट हमका चाय ना मिली अबे। रोवा जिन, हम लेके आवत ही चाय, टेंशन काहे लेता है? ये हमार न तो हमें याद है। लगा। खूब सुखी रहा दुलहिन, खूब सुखी रहा तू। चाय पिए, खाना बन जाए तब देत है, खाए ला। लेकिन तोरे अम्मा दे न देंगे तो? कैसे ना दे देंगे, हम बना के दे देंगे। और बाबा, का हाल है? ठीक है बेटवा। का बा तबियत, तबियत? तबियत, तबियत भले है ऐसे। फिर तू आ गई, यहीं बैठा, का बा पिए तो? कहाँ चाहिए पाया है? वो दुलहिन दी, प्रताप के दुलहिन। उनका और कौनो काम आए कि दिन में चार टाइम चाही बड़ी पियावत रहिए। अरे बुढ़ापा आदमी अंदर दिन का वो तो बुढ़ापा है, इनके सहूर जनबे ना। अरे का जाने कहाँ। नहीं, मनोज के ज्यादा मजा आते हैं। भैया हो, हम सबका बराबर है, सब कुछ दीन, अब वो ना बहुत गुण के यहाँ तू, तो कभी जाने ना। सबका बराबर है दे यहाँ, अब इनसे का खाना से मतलब है। बस भैया, हमका एक रोटी से मतलब है, लेकिन घूम की रीहरा चटकत है, ये जान। कुछ दिन तू सब खियाओ, कुछ दिन वो खियाओ, तब हो ठीक है, मान ले। नहीं, तू लइ जा था, खवावा था, लइ जा, खवाई के बहुत मजा आना था। अरे, हम ना खियाओ थी, चुप रहे बेटवा, तू जिन बोला। खवावत रहे रे। तू जिन बोला बेटवा। तो का तो चाहिए था दिन। चलो, तुमको बताई भाई, हम बहुत मजा आ रहा थी। कैसा तो आदमी है बाबा, ये सब समझतन ना कुछ। हे भैया, का बताई, हम केहू के दोष न देब, हमरे करम के दोष आ बेटवा। करम के दोष ना है, नहीं। समझा? चाहे दे दिन तब बोले लगे। ए, अब तबाही की बात क्या कहे तो कहेन कि जाओ उनके कहे में रहा। मनोज के लगे गए, वो कहेन अब हम ना खवाए पाउब, उनका मेहरारू कहत यहाँ अब हम ना खवाए पाउब, जा हम इतना दिन खवाए, अब उनके में रहा। आखिर ऐसे हमका कतो हियाँ कतो हुआँ, आखिर कई दिन आदमी करे आए। ऐसी अच्छा हम तो मनावत ही भगवान हमार मौत दे देते। नाही, काहे मौत दे देते? समझा? आज हमार सब कुछ बन में व्यर्थ है बेटवा, समझा? जानते हैं। अब सब चीज बना ठना है, तबो इनका सब पानी कौन तकलीफ है, हम कहत ही। का बताई हम? चला बैठो, हम चलते हैं। ठीक है बेटवा, जा। बताए कतो दवाई उवाई जा खोज चला हुए। ठीक है। ए दुलहिन, दुलहिनिया, हियाँ आवा। का बा मम्मी? के देखो गई चहिया बने के उनका देखे। रोवत रहेन, मांगेन, हम दे दे। रोवत रहन बहुत गुण के, हमको जानबू ना तू, उनका नखरा केतना बा। का भा तो बुढ़ापा रहेन, चाय पियाई तो कुछ होइए का? बहुत मजा रहा तू बुढ़ापा जब देखा, लेकिन हम चार दान चाहे भाई, हम कहीं तो ना बनाऊ तू ही लगते। का होइए? कितना भी नकी चाहे नहीं होता है। बोला जिन तू। कुछ चुप रहा। बाबू नहीं, का तुम बाबा के चाय बना के दे दे, ई बिना है। अरे तो चाय दे दी तो कौन पाप कर दी भैया? बाप है, चाय दे दी तो का दिक्कत होइए? फालतू बोला जिन, अपन मुंह बंद करे रहा तू। बहुत मजा आ रहा था, बाप है, बाप है। एक बात हमार सुन ले कान खोल के आज के बाद। मनोज का जा बोला लावा, कई दिन के लेके जाए, उनके कपड़े लत्ता सब निकाल के दे दिया। और नहीं तो वो रहिए कि तो हम रहा घरे में। अरे, इस दिन कहा, जात ही। हाँ, जा। हाँ, जात ही। जब देखा बाप है, बड़ा मया आना बाप का। अब आज के बाद चाय पानी तू जिन, बता देता ही तोका। अपने मन के भाई यहाँ ये। अजी मेहरारू मिल गए हैं। कहो भैकरा। हाँ। अरे जब बाबू आए रहन हियाँ रहाए बिना तो यार काहे लौटाए देहा उनका? अरे आए, पूरा सब कुछ तो तू ले ले है, हमका का मिला है, ई बतावा। अरे काव लेहे यही यार। काती बड़ा बड़को है, तू खवावा यार, इतना दिन हम बहुत खवाए। अरे तो हमहू तो खवाए इतने दिन। का खवाया? अरे काहे ना खवाए, इतने दिन कहाँ रहेन आखिर, हमरन में तो रहेन है। हमरे कायम रहेन कि तोहरे कायम रहेन ज्यादा, ई बतावा। अरे यार हमरे कायम रहेन कि तोहरे कायम बाटेन? अबहीं हमरे कायम बाटेन कि तोहरे कायम? हाँ। अरे खवावा जैसे खवावत रह खवावा, हम खवावा ना पाऊ, हमरे पास कुछ है ना है। काहे, जब जर जमीनिया लेहा ज्यादा तब ना है? अरे तू ना लेहे का? काहे वो आधा पैसा ज्यादा ना लेहा सड़किया वाली? अरे यार भाई, बाबू जितना कमाए के लावत रहेन, जब तक कमानेन पौरुख उनका ठीक रहा, तब तक तो तू अपने साथे रखे रहा। हमका तो पहले न लगवाए देहे रहा। अरे बड़ा बड़को खौते ना है, अरे तो हाथ बेटवो कमाता है, हम तो अकेल कमाते हैं, तू बतावा। अरे तो खवावा ना, चला, चला वहीं बाबू का देहे यहाँ पता चल जाए। अरे चला, अब, हाँ, आवा। आवा दे देंगे। भैकरा तू अब अति कह देता है, जान ले। अरे के अति कह देत बा यार। हाँ। सब भगवानो देखत है। भगवान देखत है, देखते ना का दिक्कत क्या खवावत रहे तो। हाँ, बैठा। बैठा भैया। का बात क्या? बैठते ना। ये बताओ बाबू, हमका का देहे यहाँ? ये कहा था हाँ कि हम इनसे पूछे गए कि सबेरे बाबू आए रहेन तो काहे भगाए देहा है? तो कहा था कि अब तू खवौते नहीं, इतने दिन बाबू हमरे में रहेन है। ज्यादा इनका देहे यहाँ, तबो हम आँखी किरकिरी बना ही इनके। ए भैया, उहे रोडवा वाली जमीनिया में आधा हिस्सा इनके ज्यादा बा, और बाकी सबके पैसा कौड़ी सबके बराबर लेहा, खेत बारी सबके बराबर लेहा। हम तो अपने ईमानदारी से सब कुछ तोहरे सबे के हवाले कर दीन कि हमका का करे कि हाँ, हमका एक रोटी से मतलब आए। पैसा कौड़ी हमका ना देहे या बाबू, पैसा कौड़ी ई हमका इहे कहे रहा कि तोहार बेटवा कमात है बेटवा, अब एक कमात उमात ना आया हाँ। भैकरा। तो पैसा हमका ना देहे रहे। ए भैकरा। हाँ। ज्यादा बढ़ के जिन बोला, हाथ जोड़ते ही ई बतावा, तू ना कमाता है, तोहार बेटवा ना कमाता है? अरे का कमात, कमी है बतावा, ई बतावा। का कमात है यार, 3 साल से देखत है घरे बैठा है। तोहार बेटवा ना कमाता है? कमा कमा रखे, हमका दिखाउते ना, का दिक्कत है, छोट ना हो जाए बे तू। बेटौना जहाँ बा हुआँ ओकर खर्चा ना लागत है। हमरे धन इतना ना कि हम खवाए ली इनका एक रोटी। तोहू पैसवा दे भुला गया, प्रताप के बियाह में तोका हम 25,000 रुपये दीन, अब ओका न कहा ब्या। अरे तो दे यहाँ, लेकिन हमरो मजबूरी जानत हा। लेकिन हम ई ना कहित, हम कहित सब अपने हैं, हम तोका दीन, इनका दीन, लेकिन हमका एक रोटी का आज मुसीबत होइ गया है, केहू जने खिया है ना पावत, का बताई हम। हम खुदे देखत है, इधर उधर के मांग मूंग के काम चलावत है। तू सब यार भैया खवावा। अरे प्रताप अइहैं तो 25 हजरवा हम आपको देवाए देबे। नहीं, हमका पैसा केहू के न चाही। हम 25 हजरवा देवाए देब, लेकिन हमार मजबूरी आप जानत हा, हमहू बेबस ही। हम लेकिन एक बात बता दे भैया, हम खवाए ना पाउब इनका, तोका बताए थे ही। अरे काहे ना खवाए पउबिया यार? कैसे हम दुई परानी है, आधी रोटी पावत है, खाए दे, हम खवाए ना पाउब। एक जने का और ना खवाए पावत हा? नाही ना खवाए पाउब भाई। काहे हम ना खवाए पाउब? ले भी ना बहुत तेज रहे, खवावे कहता ना खवाए पाउब। आ खवाओ तू ना पूरा ले है, का दिक्कत यह है तोका? तब तो जमीनिया ले ले है, सबसे ज्यादा है। तोरे सबके उहे जमीनिया तोरे आँखी में गड़त यह है, का बिल्कुल गड़े। हाँ, तो ठीक है, फिर उ जमीनिया हमका दइ द्या। हाँ, बड़ा चालाक है हम इनका खिया लेब। बड़ा चालाक है तू। हाँ, जमीनियो न छोड़बे, खियउबो न करबे, तो कहाँ से काम चले यार? कहाँ चला गएन? बहरवा त ना चला गएन, देखी तो कहाँ करत हैं बहरवा। भैया, एक बात साफ साफ तोसे बता देई, जमीनी के बारे में तू बात जिन करे, तोका बता देई हम। हाँ। काहे ना बोले? भैया, ए चुप रह जा, कहत ही, हाथ जोड़त ही। बाबू, तू शांत रह, कह दीन। ए, पहले बाबू से तो पहले ढंग से बात करा। नहीं का बाटे, हैं? बाबू से तो ढंग से बात करा। खवा तो पावत नहीं, बतावत हा, दुनिया कानून हमका बतावत हा तू। खवावे ना खवाए पावत हा तो तू का हमार खवावत हा? इतना दिन खवाई ना खवाऊ। खियाए, अब तोहार ओसरी है, त काहे ना खियावत है? ओसरी है, हमार केथे ओसरी बांधे है? केथे ना बांधे है, जब आधा हिस्सा ले है, त खियावतू ना है। तू ना ले है हिस्सा, हमसे ज्यादा ही ले है हिस्सा तू। हमका ज्यादा ना चाही, ले ले जौन ज्यादा हो। लावा दे दिया। हमका हिस्सा ना चाही ज्यादा। जानत हो, खियावे के एक दिन बाबा तो चर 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 नादे यहाँ। लड़ा जिन जा, हाथ जोड़त ही, तोसी सब गोड़े गिरत ही, केहू लड़ा जिन। ई तो तोहार नखरा या, सब दिन तोहार नखरा रहा। उनका खवावे पर तो नखरा ही आटे। तो लाई जा, काहे पैसा तू खवाऊ तू? काहे ना, जब हिस्सा ले आ, तोहूँ खियावत है, इनका ना पैदा करे यहाँ का? हमसे पैदा कहे यहाँ तो ज्यादा लेहे यहाँ, ज्यादा लेहे यहाँ तो ज्यादा लेहे, ज्यादा। नहीं तो ओका हमका दे दे, ओकरे बाद। खियावतू रहे। बहुत खियावत। बड़के भैया। जब तक कमात रहे, जब तक कमात रहे, तब तक खियाऊ हूँ। बड़के भैया, सबसे ज्यादा हमहिन खवाए ही इनका। ना कह दे ना खवाए ही। सबसे ज्यादा तुहिन लेहे हुआ है, बड़के एका कहाँ भुलाई ओका काहे भुलाई जात है? ओका न बकी है। हाँ, ले आई माल अटारी बनैली नहीं ना लइके नी। अरे हम सड़किया वाला आधा बिस्सा ज्यादा ना बा। हमका ज्यादा ना चाहिए, जब हम खियाओ हमरे उहे आँखी, हाँ, उहे चढ़ी है। तो छोड़ देना, हम इनका लइ लेब। लवा द्या, हमका दे द्या, बबुओ को हमका दे द्या। बहुत चालाक है लेकिन। सेवा करब, जा। न ओका छोड़ब्या, ना इनका छोड़ब्या। बहुत चालाक है। देब ना तो कतप्पा जौन चक्कर में लगा है। देना तो बटुर जाई। तू ना डाल दे मनोज का जौन छुट्टू साँड़ छोड़े है ना, काहे से? हाँ, हम तो छुट्टू साँड़ तो छोड़े नहीं, का तोरी ना, जब देखा तब चहेटत रही मनसेधू का। नहीं चहेट तू ना है। ए भगवान। तू बहुत नीक है ना? नीक तो है ये है, का नीक है हमरे बिना बाटी। तोहरन बिना नीक रही, हमरे बिना ना है। हाँ, तो खवावा फिर, जैसे पद आए, खवावा इनका। हिस्सा ले आओ, आज के बाद खेत में जाए, इन्हें खवाओ, जाए जिन। लेहू खेत तोका सबको देब हम, लेहू। बाबू, सीधी सी बात है, एक महीना हमरे हियाँ रहा ना, अब एक महीना इनके हियाँ खा, ओकरे बाद फिर आई जाए हमरे हियाँ एक महीना। ना खवा पाऊ हम तो, सीधा साफ बात ना करे के है, महीनवारी पा। हाँ, तो फिर एक टाइम ये खवाई, एक टाइम हम खवाऊ। पता चले, हम एक महीना खवाई, इनकी तो हमारी जान तो चला, हम तो घाटम गए। हाँ, ये तो घाटम चली जाइए, इतना बता, बता तू। ना घाटम गई, आज ये घाटम चली जाती। अरे मर जाइए तो जौन कुछ करे कोई ना, हम एक ही टाइम खवाऊ। संझा खवाऊ, सवेरे खवाऊ। कुछ नहीं। इन्हें के हम रहा बस, सीधी बात यह, बड़ा बड़को हन, सीधी बात ये, गाँव देत नहीं तू के, हमका तो कोई कुछ न कहे, नहीं कहे। नहीं तो इनका कुछ न होया ना कि तोका क्यों न पूछे। हमका के कुछ न कहे, हम छोटवा रही। छोटवा रहा, छोटवा रहा तो मैं चढ़ के अटारी पे मुतबिया तू। जाई कहाँ? कुछ ना, आज हमका एक बात खलत है, हम अपन हाथ कटा दीन, जौन तोका सब एक सब लिख दीन, दइ दीन, समझा भैया, ना ई दिन हमका आज न देखे के पड़ता, आज ई दिन हमका न देखे के पड़ता। आज हम अपने हाथे अपने गोड़े कुल्हरी मारे ही, जौन तू सबे किचाइन के एक रोटी दे बरे आज किचाइन होती है वो। 5 साल बियाह भय ना भा, अलग कह दिया, कहे कि तोरे खर्चा बाटे, ओका भुलाई गया उ दिन। खर्चा का हम ना कहे, अपना अलग भाऊ तू। तब बनवा खियावा होता ही ना रहन, त अलग कहे ना। एक चीज ये ना समझ में आवत क्या है बाबू, इनसे ई चीजिया काहे ना पूछत हा? जब हमरे कहन तू रहत 5 साल पहिले अलग भा, हाथ के केकरे कहन खात रहा, हमका एक जवाब चाहिए बस। तोरन कहन खात रहे। खवौते काहे नहीं यार? तो हमका अलग करे, अब ना खवाऊ, जा जौन करे सो कइ ले अब। अब कहा तई ना खवाऊ। हमहू न खाब। तो जिन खवा बस, जाए चला जा। खा जाए जिन खा, हमहू न खाबे। हमसे बाबू हो। एक काम करा, कपड़ा उपड़ा लाके दे दे इनका। खियावे बहुत चाव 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 करे लागी। हम 5 साल खियाए नाही, ओकर 5 साल खवाओ। अरे बहुत 5 साल खवाए यहाँ। कपड़ा उपड़ा लाके दे दे, जाए रहे। हाँ, ले जाए। हाँ। ए भैया, हमका एक रोटी दे देवा क्या बस? नोने रोटी दे देवा, तब वो कौनो दाबा ही कतो जा, तोरे सब एक बुराई होए, तोरे सब एक बुराई होए। इन्हीं के साथे रहा। वैसे भैया एक बात बताई, तू वाकई में बहुत बड़ा गद्दार है यार। गद्दार हम ही कि तू है? सारा कुछ अपना हड़प लेहे यहाँ, और ओकरे बाद इनका छोड़ देहे यहाँ, हमरे मुड़े भी ना। बस करा। हाँ, बस करा। चला तू, उनका आटा के तू सुखा बहावे के हियाँ। देखा, ऐसे होत ही मेहर गुलाम्मा। अरे। मेहरारू घिसिया के लेके चली गए, चला गए बाप, मनसेधू होतन तो मनसेधू ही देखाउते। भैया चली तोरे आओ, चला। तोरे किए चली भैया। हे भगवान। जा, यही जब तक तो निकाल दे यार, तो ठीक है भैया, दोनों जने निकाल दे, आता ही दे, अच्छा। कहाँ जात है बाबा? चला जा बहू, वहाँ गुजारा ही है ना, इन दुल्हन। काहे के रोवत है? चला पहिले बैठा पे, रोवत है फालतू में। नहीं, केहू हमका एक रोटी न दइए, वो कहत है उनके लगे जाओ, कहत है उनके लगे जाओ। तू काहे रोवत है? टेंशन होई जिन ला, हम बाटी, हम खिलाउब ना। एक रोटी खाबे के रुका, बहुत खाबा का? चाहे गरियइहे, चाहे जौन करी, हम तोके खियाउब। चला बैठा ही, रोवे जरूरी नाहीं है। चला रो जिन, बैठा आराम से। रो जिन, चाहे के रोटी तो हम चाहे जहाँ से खियाउब। भगवान तोका खूब सुखी रखे बिटिया। हाँ, अब चुप कर, अब रो जिन, चला बैठा आराम से। पता नहीं कहाँ जाता बुढ़ाई जाए। तोरे अम्मा बिगड़िहैं तोका। बिगड़िहैं का बिगड़ी, तू बैठा, हम देख लेबे। का बिगड़िहैं ये, बैठा रहा आराम से। हम जब खाना बनाई ले करब, हम लाके दे दे करब, खाई ले कर आराम से, एक आधा हमका। देख ले अपने भौजी के चरित्र, आई देखा कैसे हाथ पकड़ के लिया के चली गई, जान हुआ। अरे, हमरे भैया में कमी है। उन्हें में कमी ना है, हाँ। नहीं तो का ये से पकड़ के लेके चली जाती। कस बहिनी, तोरे घरा बड़ी किचाहिन होत रही काहे बुरी? हाँ बहिनी, उन्हीं मरे जेठानिया जौन रहा। बुढ़ऊ के चार दिन खियावे के बहुत कलकलात यहाँ उनका खवाइहे ना। फेर के वो मुर्गिया कई दिन ले आई, कपड़ा लत्ता दे के चली गई। ये कौनो सहूलियत है? आज सब दिन तो भैया झोला झोला काजू बादाम खरीद खरीद ले आए, तब तो ना आए। मोहे डोरा टूट के न खियाओ, अब बुढ़ाई दाई कहतिया न खियाओ। हाँ, अब बताओ, 5 साल हम बनाए खियाए, कहतिया हमका अलग कइ देन, जब तू खुद ही ना पोए के बुढ़ऊ के रोटी दे वाली बाटू, तो वो अलग कहीं देई है, हाँ? खाए खाए शरीर बनाइ लिए, बुढ़ाई दाई देखा तो चारू कुछ बे न करी। कुछ बे ना करती है। बतावा, एको महीना दसो दिन अबे गए ना भवा, कहतिया हम न खियाऊ, ले आए, कपड़ा उपड़ा पकड़ा दी, मनसेधू के हाथ पकड़ के लेके चली गई, अंदर धक जाए। तू ऐसे हैजर यहाँ, तू हो जिन खियावा। हम तो कहे हमहू ना खियाऊ, हमार खियाओ ना होए। हम इतना दिन बहुत किए तो उनका ना पैदा के यहाँ का, हम इनका अकेल पैदा के यहाँ? और का? हाँ, हम तो कहते ई सब पूरा ना ले यहाँ, कहत यहाँ तो का ज्यादा दे यहाँ, हम उनसे ज्यादा ना करत ही। हाँ? तो ये है जी। अच्छा भौजाई, हाँ। तो कैसे ही बतिया पता लाग? अरे ऐसे लड़त रहा थी दिन रात, हमका सुनाई जात है, हम तो कौनो काम अच्छा, तुहिन बताओ भौजाई, जब मिले में बाबू हमरे रहन है, 5 साल पहिले न अलग होइ गए रहन बड़के भैया हमरे। हाँ, सही है। अब 5 साल से हम खवावत चला आवत ही, त का एक दुई महीना उ ना खवा पावत हैं? और का, चाहबे करी खियावे का, मार झोला लेकिन झोला ढो ढो ले आए। ऐसा ना चाहिए, हमरे भैया में जानती है, सारी कमी है। तोरे भैया के चलबे ना करत, का करन? अरे भैया ना सुने तो है भीतर में और सुना, हाँ। हाँ। हमरे भौजी हमका लागत है ज्यादा कुछ नाही भैया, तोरे मेहर गुलम्मा। और का, तब तहन चलता जौन कहा तुम्हारी भौजी उहे करत है। अब बताओ, इतना, इतना काजू बादाम खाए के से मोटाई भैंस हाँ, भय मोटाई बाटी। हाथी भय, हाँ। हाँ। बताओ, ले इनका कुछ देन ना है, बिना पाइन मोटाई। तू ऐसे है जाए बाटू, सबेरे जो ना उठ के खूब बने खाए लेवा कर, दिन में कह देवा कर, हमरे बुखार आवत है। आयो रे माँ। तोरे कला करे ना, ये नहीं तो हमहू देखाई तो इसे कला फिर देखती। हम तो भैया दिन में होए तोरी जगह होइत ना, रात में बने खा ली, दिन में कही तो हमरे अंदर से बुखार आवत है, ना करब कुछ। अब हम तो ना खियाऊ तो ना खियाऊ, चाहे खियावे आ चाहे जिन खियावे, हमरे बस का नहीं बा। हाँ, सही है, हम ये चाहत है जिन खियावा, हम चलते ही बहिनी मरवा घरे बहुत देर होती है। हाँ, चला बहिनी, आजकल काम ये है, सबके घरे काम रहत है। हेलो। हेलो। हाँ, ठीक है। हाँ, का हाल है? कुछ नहीं, सब ठीक है। हाँ। का करता? अरे बाबा के हाल जिन पूछे, काउ बताई तोहके, काम करते तू चले आई त। हाँ। हाँ, बहुत बड़ा हियाँ, अरे पूछा जिन नहीं, अम्मी और चाची है हरे सबके। कहत हन पापा, मम्मी कहत हन कि जा चाचा के हम खा, चाचा कहत हन जा इनकरे के हम खा। बहुत कचाहिन होता है घरे में। तो? तब काऊ, अब काऊ बताई, अब खूब रोवत होवत है न, काऊ थन घर छोड़ के जात रहे न। अरे जात रहन तो बाइक में बैठा है, कम कह जाओ जिन, हम रोटी पानी हम देब बना खियाऊ। हाँ। हाँ, तो बाटेन, खूब रोवत हन। अम्मा से बात करावा। हाँ, रुका, अम्मा करावत ही। हाँ, ला जल्दी से। का बा? ला, एक जने फोन करे। पतिया है। हेलो। हेलो, नमस्ते। नमस्ते भैया, और? बढ़िया है। का हाल है? ठीक है। अच्छा। हाँ। तबीयत भी ठीक है? हाँ, हाँ, का होता है? कुछ ना, का होता है का, ये बहारा बटोरा जाता है दुआर सुआर, और का होए? बाबा कहाँ? बाटेन तब बाबा। हाँ, खाए पी घूमत रहत हैं दिन भर डंडी लेके हियाँ हुआँ, और का करिए? कहाँ ना आए वहीं घर? ना ही वहीं कतौ गा हैं। हाँ। का बा, हम सुनत रहे। का सुनता है का? अरे, ये कि मतलब कुछ ना, उनका नखरा तू जानबे ना बेटवा, बहुत उनका नखरा बा। अरे, तबो कुछ तो। अरे, कुछ ना, ना, कौनो बात ना, ना, उनका नखरा जानते ना, ऐसे हमेशा उनका दिन भी चार दिन उनका चाही, चाही। चला, ठीक है, सब बढ़िया। हाँ, हाँ, सब बढ़िया है, चलो, ठीक है। नमस्ते। नमस्ते। चला, रखा।